का करत हो? फोनवा ना उठावत ना है यार, तो बहुत ज्यादा का बात है? नमस्कार भैया। नमस्कार। अरे रुक जाओ, हम लगाई थे ना, 2 मिनट में गिना आगे। एक बात बताओ, दिना भर माल से बतुआत हो। हाँ। और राती में चोर आवत हैं, यहर कूदत हैं, वहर जइहैं, वहर कूदिहैं, वहर जइहैं। अच्छा, तो का करे भैया? बात सुनो। बतावा जाए। अपने गाँव में कम से कम 20-30 घर है। हाँ, और 20-30 35 घर है। और उतने खंभो हुई। खंभवा है 15। 15 खंभा है? हाँ। तो 100-50 ले लियो, चलो लइटिया लगवाए दिया जाए, कम से कम तो 150 रुपये में ना होई भैया, कम से कम लागी 3500-4000, तो ऐसन करा जाए ना। हाँ। चलो 70 रुपया घराही। हाँ। और 3500 घर का लगाए दिया जाए। हाँ। और जौन कम बेस पड़ी, हमरे सब लगाए लिया जी। वो तो लगाए आपस में दोनों जने मिलके लगाए लिया जी। हाँ। ठीक है, तो ऐसन करो, चलो हुसैनाबाद। हाँ। पहले चलो गाँव में पैसा वसूला जाए, पैसा वसूल के जौन पैसा मिले, चलो हुसैनाबाद से बल्ब ले आवा जाए, होल्डर, तार, हाँ। और सब खंभा दिया जाए, लाइट बंधवाए। तब चलो। चलो भैया, बैठो गाड़ी पे। चलो ठीक है, नहीं तो रात बिरात अब कोई मार पीट दिए तब का करें? नहीं, नहीं, सही है भैया, ई चीज सही बतावा, ज्ञान दियो है। मार मुद्दर के चक्कर में ना परो जान पान हाँ, के। हाँ। नहीं, बैठा जाए भैया। चलो। अरे टेंशन खत्म हो जी यार, रात भर बहुत परेशान हुए, परेशान यार, रात है गाँव में देखते हो। चलो भैया।